काका। भैया। एक साइकिल लिहे जाना। अच्छा, अच्छा। चलता तनी हमार उद्घाटन कर देता, फितो तो काट देता कोई। अरे तो हम कवन नेता मंत्री है भैया, तोर उद्घाटन कर देई? सुने तब की प्रधानिया तू लड़ाई वाला है, हम कहे भाई अब नयका प्रधान लिया चली हम। अरे अबे भैया, अबे के आगम बैठा बाटे, अबे कवन था बाटे। चल अच्छा, फितो हमार काट दे, तोरे हाथे शुभ हो जात। हाँ, चला भाई, काट दे, चला। चला। चला, चला। आवा। भैया हो। साइकिल बड़े मेहनत से खरीदे है जाना। अच्छा, अच्छा। यही नाते सोचे हम पहले काका के बुला के उद्घाटन करवाई। चला भैया, हम उद्घाटन कर देते हैं। हाँ काका, हाँ। साइकिल के बारे उद्घाटन चला। कर दे। हाँ, चला, तोर उद्घाटन होई भैया। हो गया? हाँ। हे काका। हाँ। कुछ पैसा दे देता, जाए तो बाजारे जाए घूमे, नई साइकिल लेते दिखाई थे। अरे भैया, का बताई, ते तो बड़ा परेशान के है। ले हले, ले। हाँ, लेकिन भैया, प्रधानी में अबकी वोट जरूर दिहे। एकदम चपुआ वोट तो है। हाँ, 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 भैया। टेंशन जिन लिए, हाँ। पैसा दे हम। हाँ, जा छाना फूका। जात ही। जा। का भैया? हाँ भाई, जय राम। जय राम, जय राम। हाँ। अच्छा तो। दे रहा, एक साइकिल ले रहे। हाँ। तो साइकिल ये पता ही नहीं लागत का है ये। का जानी भैया, एक तो और साइकिल ले रहे हैं ना, वही उद्घाटन करे के रहे। हाँ भैया, उद्घाटन करके आवत है। हाँ, हमारे साइकिल ये उद्घाटन करके आवत है। तोहार रही, केकर रही, नई साइकिल ले भैया लेके आए हैं। अरे, मान चलता है, ओकर देखत था। हाँ, जा देखा भैया।